हथवा परपरात होइ न अम्मी। यार, मारत काहे है? ई बतावा। हाँ। तोहका है गर्मी में का महसूस होता है? अरे यार, गर्मी ज्यादा पड़ता है, शरीर जलत है एकदम। हाँ, तो जब तोहार शरीर जलत है, तो हमार समोसा का ठंडा रहे का? हेलो भैया रे, नमस्ते, राम राम। आप सबका स्वागत बा फिर से हमरे एक नए ब्लॉग में। कैसन बाटेन कमेंट में जरूर बताइए। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइहैं। तो आप सब देखत होइहैं, आज दोपहर के टाइम बा, मौसम कितना मस्त बा, कितना मस्त हरियाली लागत बा। आप सब देखत होइहैं पीछे हमरे कितना पेड़ बा ये। आप सब बतावा कितना पेड़ है। वैसे आप सबको ना पता हो तो हम बतावत है, या संतरा के पेड़। जब संतरा आ रहा तो खाए के बिया फेंके गए रहा, तो बिया से इतना बड़ा पेड़ होइ गया, तैयार होइ गया। और इधर हमरे भूसौला बा, जहाँ भूसा रखा जात है। आज हमरे घरे काम लाग बाटे, आन्ही आ रहा ना, तो हमरे छत के ऊपर जौन जीना बा, ओपन पर के दीवाल गिर गए रही से, तो आज उहे बनत बाटे। तो हमके थोड़ा आप सबसे हेलो हाय हाय कैली। तो आप सब जानत ही 2 या 3 दिन से हमार ब्लॉग ना पड़त बा। तो भैया रे, टाइम ना मिल पावत रहा, इवने ब्लॉग ना बना पावत रहे। तो अब टाइम मिले तो आप सबका हम एक नया ब्लॉग बनाउब। आप सबका ना बनाउब पे, मतलब आप सबके लिए एक नया ब्लॉग बनाउब पे। नहीं सोचत जा कि हम ही सबका ब्लॉग बनाए देंगे। तो आप सबका ना बनाउब पे हम। तो भैया रे, आप सब देखत होइहैं हमरे अम्मी खटाई बनावत बाटिन। का का डाले बाटो अम्मी मन खटैया में? अरे, मैं है धनिया, मरचा, हल्दी, जीरा, सौंफ, तेल। अच्छा, सब कुछ डाल के खटाई बनत बा। हमरे किहाँ आम के सीजन में जब आम फरत है तो ओकरे बाद अम्मी हरे हमरे सब खटाई अचार सब बनावत हिन। और अचार अबे ना बना बाटे, पहले खटाई बनाए के रख लेत बाटिन। और वह देखत होइहैं आप पीछे इतना मसाला बचाए बाटिन, तो वो अचार के मसाला या रखे बाटिन। अबे आम सुखात बा, तो हरा आम के बनत खटाई तो मान ला सूख ही गया रही से, बाजार से आ रही खरीद के खटाई तो, और बाजार से खरीद के आ रही सो दीदी के यहाँ आनी पानी आ रहा तो हुआँ से आम आ रहा, तो उ खटाई छील के खटाई बनाई गए है। एक डब्बा इतना बनाए के रखे बाटिन, अब वो भर देंगे तो एक डब्बा हो जाए, एक साल चले फिर आराम से। घरे गार्जियन रहे, ये फायदा बा, आराम से हम वीडियो बनावत है, घूमत टहरत है, अम्मी हमरे खटाई अचार सब बनावत बाटे। अम्मी मरचो के तो भी उत्ता बचा ले बाटू। अच्छे, तो यही में सब चीज हिसाब से डाला जात है, नहीं तो जेका ना पता रहे, खराबे कइ दे, हमरे के ना जे रहे। पूछत है का मरचो, एका ना पता कि मरचा ज्यादा हो जाए तो बर जात है, खटाई खराब हो जात है। और शादी निचकात बा तो तैयारी उयारी होत बा, आप सबका हम देखाबे ब्लॉग में, ऐसे बना रहे। इधर अम्मी खटाई हमरे बना ले, हथुआ परपरात होइ ना अम्मी। का रहा? उधर तनी काम रहा है। बतावा कौन काम रहा? फालतू तो उबे ना कामन से तो आवत है। हाँ। हाँ, तो बतावा कौन काम बा फिर? वो पैम्पिया ताहे चाहत रहा, बेरनी खेत भरे ही रहा। वो असल में पैम्पिया ना, हाँ। हमार मंगनी गए बिया। कहाँ कहाँ जाते, हुआँ से ले लेती। अरे लइके बाटे, कहेन 2-4 दिन बाद देब हम पैम्पिया, देब ना बे हमके, ठीक बा। मंगनी के झूठ बोलती है तू भौजी। का झूठ बोली? सब जने लइ जाते, फाड़ के लाइके रख देते, ठीक बा? अरे तो ओकर नीचे में बिछाउब का, हुआँ आकाश में बिछाउब का पाइप ये फिर? हाँ, हम पाइप ना देब, ठीक बा? जब देखा तब लइ जाते, मांग मांग फाड़ के लाते, फाड़ के लउबे रख देबे। अब हमार पैसा लाग बा हुमन। अरे 5 किलो हमरे वहाँ काम पड़े तो लइ लू तुहू ना। नाहीं, तोरे माई दे देथिन ना, माई गए रहे नकार देन ही। भैगरा कहाँ ना दिखा रहा? मोहित तिराहा दुकान खोले बाटे। दुकान खोले? हाँ। केथा का है? समोसा का है। अच्छे। काट दी भैया? दू ठे दे दे। कहा तो गर्मी बहुत है ना? गर्मी तो बहुत है, का करी भाई? अरे यार, एक पक्का घर बनवाए ले, वही में एसी लगवावा बढ़िया यार, आई वही में खाई यार। अच्छा, मतलब 10 रुपया हम समोसा बेचत ही समोसा, ओकरे बाद एसी चली लगवाए दी, बढ़िया वीआईपी व्यवस्था दे दी, तो हमार का बचबई करे यार? नहीं, जौन अब गर्मी है यार, खाए के मन ना कहत, ये तो पापी पेट के सवाल है, चलाए नहीं तो आइत ना। का करे, पेटवा के पापी बनाया? अरे, मतलब भूख लाग रही है यार। अच्छा, आज भैया गर्मा गर्म समोसा। कहो। हाँ? मैदो बहुत टाइट है यार ये। यार, मैदा कैसे टाइट होइ गया यार? अब यार देखा, आधा लीटर रिफाइंड डाल के तो मैदा सानी थे यार। कोई जो है तन तूने मिस्टेक मार ला, पानी ज्यादा पड़ गयो होए। यार देखता है, एकरे आगे मठरी फेल है। यार खाते है यार, 10 रुपया समोसा में तू पता नहीं का। आज भैया एकदम गर्मा गर्म समोसा। कहो। हाँ। आलू ये कल के या का? यार, तू समोसा खाता है यार कि ओकर मुआयना करता है यार? हैं? कल के आलू आज तक चले? पहले बताओ, गर्मी कितना है यार? हमका लागत आज ढंग से भूज ना पाए यार। यार, ढंग से कैसे भूजा जात है? स्वाद है ना यार, तनिको खान समोसा यार आज। आज तू हमका लागत यार ब्रश नाय करे हा, जीभ छोले नाय बाटा, ही बिना स्वाद पावत नाय बाटा। दिन भर गुटखा चबा द्या, तो तोका स्वाद मिले। जानता यार भाई, यही गर्मी में यार हमरे सढ़ुआइनी के बियाह पड़ गया है भाई, बहुत दिक्कत हुई यार। काहे का? तोहार सढ़ुआइनिया गल जे का बर्फ खान? अरे यार, गलत बात ना करता ही हम, हमका बहुत दिक्कत हो जाए ना यार, हम गर्मी बर्दाश्त कर पाइत ना है। हाँ। अब जानते हैं यार भाई, हम कूलर और पंखा के तरे रहे वाला मनई। वही निहा दिया है, भुजावे के धान नहीं, लड़किया मांगे चूरा। का मतलब? मतलब यह है कि बेना के थोड़े जुआड़ नाई बाटे, और हियाँ पंखा कूलर गिनावे बैठा बाटे। देखो भाई, हियाँ हमार इज्जत हो या ना हो, ससुरारी में पहुँच जाए, जीजा जीजा कह के छेक लेते हैं आधे गाँव के मनई। आ भाई, आधे गाँव के मनई काहे बिना छेकत होइए, वो बताए दी। अब हुआँ पहुँचत हो गया, हाँ। तो जान जात होइए उनका वह पगलेठवा जीजा आई जब। देखा भाई, सब चीज क्या पर पगलेठ न कया। तो कवन तोहरे दिमाग है ये है यार? बता देते ही। आज भैया, अनपढ़ लोगों के लिए फ्री में समोसा। आवा, आवा। हाय दादा रे, गर्मी बहुत है आज। कहो। हाँ। अनपढ़ मनई देखे में कैसे होत हैं, जौन उनका फ्री समोसा खियावत है। अरे यार, अनपढ़ आदमी देखे में यार अपन सब खा रहा थे, बशर्ते वो पढ़े लिखे ना रहते हैं बस। हाँ। हाँ। हम कहे यार भैया, का पता हो अजीब होत होई ना। अरे यार, तू समोसा खाता है यार, जब से आए बैठा है, अजीब गजीब अजब गजब लगाए बैठा है। हाँ ना, ला, कै रुपया भैया? 10 रुपया। हाँ ना, ला, पे 10 रुपया, हम जाते हैं। ए भैया, यार 20 रुपया देता, पढ़े ना है ना का तू? हाँ। तो फिर अल्लाह यार, अनपढ़ आदमी के लिए हमरे हियाँ फ्री में समोसा है। अच्छा, अब हमरे समझ में आया, अनपढ़ मनई हमरी खान होते हैं। हाँ, तोहरिन खान होतन, पगलो तोहरी खान होतन। जा भैया।